बाबा से मजाक कर रहे हो? ऐसा श्राप दे दूंगा ना, जिंदगी भर बैठ के भोगोगे। कि तो सही सही एड्रेस बता दो हमें। हाँ, बता दो हमें। अरे बाबा, जल्दी लावा यार, ऐसा ही पता ना कौन दारू दीन है यार, एमन मजा ना आवत है। आपन वाला शराब निकाला, आपन वाला शराब निकाला, उहै पिया जाए, आवा। का रे सुखवा, हमरे के सारे ज्यादा पानी मिलाए देहे का? मजा ना आवत है। कौन लइके आए रहे सारे, जनात है नहीं। कौन लइके आए रहा? लागत है सार चाप के बर्फिये डाल दीन है। अबे मजा ना आवत है यार। देखा बुढ़ऊ, जौन पाए है चुम्मा के पी ल्या, ठीक है कि ना? खर्चा बर्चा अपना करते नहीं। दू तीन ये बड़ी अच्छी बात कही आप। तीन बार से हम गेहूं बेचत ही, सुखैया पूछत का करत है इतना गेहूं? हम कहित कि दाना दरा के बोकरी खिया देत ही। यार भैया, अरे तुसे यार बेच बेच दारू पिया लेत हा। भैया, अबकी अगली बार व्यवस्था करवा। अबकी बार हम बेचब ना, बता देते महीने से। ठीक है कि ना? तुसे हमरे चूना छुआवत है। बुढ़ऊ देखा, जब पिए क हो तो दौड़ी आवत है, ओस ना आवत है। अरे सुखवा, चिंता जिन कर। अरे सारे, अगली दाएं हम पियाउब हम, अंग्रेजी पियाउब अंग्रेजी। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ भाई यार, चढ़त गया गा यार। हाँ, तोहन का हम अंग्रेजी पियाउब पक्का। गेहूं ना बेचे के पड़े यार। अगली बार व्यवस्था करब कि पैसा दे। हाँ, पैसा के पिया जाए यार, गेहूं बेच के थोड़ी। ई आटे भैया घरे के पिछवारे, घरे के पिछवारे बैठ के पिए दारू बनवारी पांड़े। सुखवा, एक गिलास और बनाओ। अबे सारे, एक गिलास और पियब हम। अरे शराब नहीं है ये, ये है दवा हमारी। जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो? हमको पीने दो जितना हमको पीना है, आपकी बारी। का एका पी हम घंटा? हमका पानी मिला के दे देहा यार तुसे। ढेर कोई अपना लई लेहा, अब मजा ना आवत है। तोहरे दुइ जने के चढ़ गए, अबे हमरे तो जनाबे ना भाई। हमका लागत है तुसे पानी मिला के दीन हा भाई, हमरे साथे धोखा करत हा। पैसा ना दी तो ये का मतलब थोड़ी है कि यार हमका पानी पिया देबे दारू के नाम पे यार। तैं के भैया, तैं के बोतलिया यार, यूं खाली करा बनवारी भैया, सब पी लेता है यार। चढ़ गए तो अबहिन छिदा के लेके जाए के पड़े अगवारी तक। बुढ़ऊ जौन चुम मार के पाए हा पी ल्या, नहीं तो लेके अबहिन इहो पी लेब, हम बता देत ही। ये बड़ी अच्छी बात कही आप। यार, खर्चा तो करते नहीं, फ्री का पाए हा, पियत ना हा, अब पानी और दारू हेरत हा। जौन पावा सब खींच डावा, तुहूँ लखत हा यार छेदी काका। देखत हा तब भरे में हम दुई गिलास चढ़ाए लेहे, एक गिलास लेहे बैठा हा, पिया लखत हा। अलख निरंजन, हर हर महादेव, हर हर महादेव, अलख निरंजन। बच्चा, तुम लोग ये क्या कर रहे हो? सुन रहे हो कि नहीं? क्या कर रहे हो तुम लोग? अलख निरंजन, हर हर महादेव। अरे बाबा जी पलागी, अरे बाबा जी गलत जगह आ गया, गलत जगह। Wrong address, wrong address. जे बताए तोका एड्रेस, रॉन्ग एड्रेस। सब गलत है। आई भैया, यहाँ बनवारी पांड़े के पिछवाड़े, बनवारी पांड़े के घरे के पिछवाड़े, सुखेलाल छेदी काका के साथ दारू वाले बनवारी पांड़े। भैया, बाबा, हियाँ चलती है भैया दारू पार्टी। गलत जगह आ गया है बाबा। निरंजन के घरे ना आया है, ना महादेव घरे आया है। हाँ, भैया, बाबा जी, गलतियों के लिए क्षमा। आप जा सकते हैं बाबा। अरे बाबा जी, प्रणाम, प्रणाम। हम बतावत ही निरंजन का एड्रेस कहाँ बा। सीधा चक रोड पकड़ के 5 किलोमीटर, फिर घूम के राइट, हाँ, सब कुछ राइट, राइट। हाँ, ठीक है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ, चला बाबा जी, प्रणाम, प्रणाम। मूर्ख इंसान, तुम लोग बाबा से मजाक कर रहे हो? ऐसा श्राप दे दूंगा ना, जिंदगी भर बैठ के भोगोगे। कि तो सही सही एड्रेस बता दो हमें, हाँ, बता दो हमें। अरे बाबा, जल्दी लावा यार, ऐसा ही पता ना कौन दारू दीन हा यार, एमन मजा ना आवत है। आपन वाला शराब निकाला, आपन वाला शराब निकाला, उहै पिया जाए, आवा बैठा तुहूँ, कहाँ जात है गर्मी में, आवा तई के ठंडाई जा तो जा। अरे बुढ़वा व्यक्ति, तुम भी इन लोगों के साथ शामिल हो। अरे तुम्हें इस उम्र में राम राम कहना चाहिए, राम राम कहना ये बड़ी अच्छी बात कही आप। चाहिए, भगवान का नाम लेना चाहिए। तुम बैठ के दारू पी रहे हो। तुम्हें शराब चाहिए? दूं तुम्हें? कितना लोगे? अरे बाबा जी, दुई बोतल दइ द्या बस। शाबाश बेटा। अंग्रेजी है कि देसी? कौन वाली है? अगर तुम लोगों को शराब नहीं लेना है तो हमारे लिए एक पैग जल्दी से जल्दी बना दो। हाँ, जल्दी से जल्दी बनाओ। तुम्हारे सबके साथ बैठ के पिएंगे, पीने के बाद जाएंगे। हाँ, हम तो जानते हैं सारे, तू आज ढोंगी बाबा बना हा। सारे नकली, मनई के लूटत हा सारे। पुलिस बुला देब सारे, चला जाबे जेल में। तो चुप मार के आवा बनवा। बनवा हमरे सब बिना दारू। ठीक है। सार झूठ बोलता है, बाबा बना है नकली। आवत है कि हम आई, बतावा। देखा था भैया, हाँ, ई सार मनई के लूटत है, ढोंगी बाबा बना है। हाँ, ई सार कुछ ना जानत, बाबा उबा ना यार भैया। हाँ, ई सार हटे लुटेरा, ऐसे सबका लूटत है जोगी बाबा बन के। हाँ, अरे हम सार हमरे घरे लूटे। बहुत हरामी इंसान है यार। अरे भैया, भैया, गलती होइ गई भैया। ई बात किसी को मत बताना, किसी को मत बताना भैया, गलती हो गई, गलती हो गई। किसी को मत बताना। अरे भैया, पेट के लिए कुछ भी करना पड़ता है। पेट के लिए सब करते हैं भैया। हमारे छोटे छोटे बच्चे हैं, कहाँ जाएंगे? पेट के लिए करना पड़ेगा भैया। किसी को बताना मत। जो कहेंगे हम वो करेंगे। किसी को मत बताना। सारे तोहका और कौनो काम ना मिला? जाए के सारे कतनो बनिया के दुकाने पल्लेदारी करता सारे। ये बड़ी अच्छी बात कही आप। एतनी हट्टी कट्टी शरीर लेके सारे गदेलन के संती सब सारे चाप जात हो गया। सबे सार फूला है, गोबड़ौला है। हाँ, कहूँ सारे जाए के पल्लेदारी करा, पैसा पौजा, ये का करे सारे कै दिन खा द्या, हैं? सारे फर्जी जोगी बाबा, अब चला जाए सारे, नहीं तो तोहका हम गिराए के मारब हियईं। अरे भैया, हमका तो पहिले डाउट रहन यार, ई सार जोगी बाबा ना बा, नहीं तो हियाँ का करे आवत। हमका लागत है दारू के खुशबू पाइस सार, आ चला आइस। जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप? नहीं तो जोगी बाबा होतेन तो कतहूँ पूजा प्रतिज्ञा करावत होतेन कि ना भैया, हमका तो ई सार शुरुए में झूठा लग गा। तबे तो एसी तय के हम मजा ले चाहे, लेकिन अबहिन नशे में ही दारू के मूड न बेकार करे के चाही यार। जाने भैया। हाँ, अब तू चुपचाप जा, चला जा घरे। हाँ, उठा ले पलरी फरुहा। आ जा केहू खिया मजदूरी करा, पैसा पावा। ये का सब छोड़ द्या, दूसरे के धोखा दे। नहीं तो हमारे जूता उतरे तो तोहका हम मारत मारत, मारत मारत अस्पताल में पहुँचा देब। कि तो चुपचाप चला जा, हमका सब परेशान जिन करा। हाँ, जा, चला जा। हाँ भैया, हाँ, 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 हम कइ लेब भैया। लेकिन भैया, ई बात केहू को बताया जिन, नहीं तो हमरे पड़ोसी हमका मारी देइहैं, हमका मारी देइहैं भैया। बात बताया जिन केहू का। जाते ही भैया। अरे मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। हाँ यार, पता ना कहाँ से आ जात हैं सारे। हाँ, एकदम नशा उतार रहे हैं यार। हम तो सोचे पहले कौनो जोगी बाबा आइ गए यार, साधु बाबा। हाँ, लेकिन बाद में पता लाग सारी तो ढोंगी रहन यार। हम मारे नहीं बस, नहीं तो पक्का है गिरा के ही मारित सारे के। झूठा का, साला हमका रहन थोड़े दिखावे। अरे बनवारी बेटवा, तोसी कहाँ बच के जाए पाए हो? तोहका कहाँ लूट पाए यार? तू जेका ना लूट ल्या। अरे भैया, तोहका कतहूँ केहू ना लूट पाए। बनवारी भैया जिंदाबाद।